अरे चलो बहिनी, तैयार होइके अच्छे से बैठिन हई, तो इंस्टाग्राम पे ये तीन चार ठो वीडियो बनाई के पोस्ट कइ दी, है नहीं तो जने बढ़िया से हमहूँ वायरल होइ जाई। जब कोई बात बिगड़ जाए, जब कोई मुश्किल पड़ जाए, तुम देना साथ मेरा आके, हो मेरे नवाब। छोटका के देखो, होइ जात है सबेर, इंस्टाग्राम पहियर वीडियो बनाइब इनके चालू होइ जात है। इन्हें और घर के काम धंधा कौनो देखाबे नहीं करत। छोटकी, ए छोटकी। आइ गई बड़की जिज्जी डिस्टर्ब करे हम्मे। का हुआ बड़की जिज्जी? मने छोटका, सबेरे के 7 बज गए हैं, न तू चाय पानी बनायू, न नाश्ता पानी बनायू। लड़कियन का स्कूल जाए क बा, लड़के काव खाई पी के जइहें, काव टिफिन उफिन लेके जइहें? बड़की जिज्जी हो, लड़के तहार स्कूले जात है, लड़के तहार चाय नाश्ता टिफिन लेके जइहें। सबेरे उठ के तुहे चाय नाश्ता बनावे चाही कि हमें बनावे चाही? लड़के बड़के तहार हुए, सबेरे उठ के हम हुकूमत करी तहार? छोटका हो, तोहसे पहलवा ये ठंडी में ये हम 5 बजे रोजे उठी थे, बर्तन माज के रखियाई के धई के, तो दुआरा मोहरा बहारी थे, गोरू बांधी थे, हौदी पर कोयर काटी थे, गोबर तीन चार खियब भरी के ले जाई थे, पाथी थे, आई थे, फिर बरसीन काटा, गोरू बछरू सारा काम करी थे, फिर हम घर में आई थे। तोरे नाईं घरिन महिया बैठ के नाहीं हम कुचुर पुचुर सारा करित, घर से बहरे तक सारा काम हमहीं करित है। घर से लेके बहरे तक सारा काम हमहीं करित है, गोरू बछरू लेके खेती खरिहानी तक, तो बहरो के सारा कमो हम करित है। तो घरा महिया तू चार रोटी नाश्ता पानी नाहीं बनाए सकतू? हमार लड़का पड़िका हुए तो खाली हमरे नाव है, हमरे पहियर हरदम उतारा देतू, तहार लड़के पड़िके हुए तू करो। खेती खरिहानी, गोरू बछरू सारा काम दोनों परानी हमरे से मिलके सिरजित है, संभारित है। तभी घरा महिया दूध दही बिन घी के कवरे नाहीं डरतू, दोनों परानी बैठ के सुट्ट सुट्ट मारे जाती हूँ। आज बोली टी बोली हमें सुनावती हो, दुइ रोटी कहियो बनाए के दे देती हूँ, कहियो नाहीं बनौती हूँ। बहरो कमो करत हूँ बड़की जिज्जी, तो कौनो मेहरबानी नाहीं कइ देती हूँ कि जो नाहीं हुआ हमें सुनावे। अरे हमहू कहियो कहियो सबेरे में उठी जाई थे, सहित माज के बनाई थे खाना, सका परसी थे, माजी थे, कपड़ा लत्ता छाटी थे। बूढ़ा हमें बैठाई के पान नाहीं कुचावत ही कि जौन बूढ़ा बैठा के हमें पान कुचावत ही, आई हुआ तो हमें बोली टी बोली सुनावे। हाँ, हाँ, लढ़ियवा तुहीं ढकेलत हू, पनवा हम कूची थे ना, बूढ़ा लावत ही लगवाए के हमें दियत ही, वह बैठ के कूची थे। ए बड़की जिज्जी, ज्यादा हमसे पकड़ पकड़ करो ना, देवरे के बियाह कइ लिही है, तो जान परत है कि नौकरानी बनाए के हमें लेके आई ही। ज्यादा हमें सुनाओ ना, हम काम धंधा कुछ न करब, तोहर नौकरानी नाहीं हुई, हमरो मर्द कमात है समझू, ई ना सोचो कि तोहर गुलाम बन के रहब हम। जब ये सब आती है छटकौ ना, तो सुनि लियो कान खोलि के। चली तही हमहू नाश्ता पानी आपन अपने लड़के भरे, अपने मर्दे भरे के बनाए दी थई। छू भर ना तू। ए बड़की जिज्जी, भुलात हेउ का तू? तू बनाए देबू, फुतकाए देबू चार ठो रोटी नाश्ता पानी, तो तू हमें छुए नाहीं देबू? तोरे बनाए देहे से तहार हुअत है? भुलाओ ना बड़की जिज्जी, यह घर का खर्चा सारा हमार मर्द देखत है। साबुन, निरमा, तेल, साबुन, तोहरे लड़कियन का पढ़ाई लिखाई, दर दवाई, सब कुछ हमार मर्द देखत है। तो तू हमें कैसे ना छुए देबू? तहार इतनी बड़ी हिम्मत होई के तू हमें छुए नाहीं देबू? भुलाओ ना बड़की जिज्जी, तू, तहार लड़के, तहार मर्द जितना मलगुब्बा मारत है ना, सब हमरे मर्दे कमाई से। तोरे मर्दे के कमाई के धान गेहूं से नाहीं तू इतना मजा मारती हू, ती रुआब हमें ना देखाओ। ए छोटका, ई पैसा के घमंड देखाई के ना तू अच्छा नाहीं किहू कि जौन तू सोचत हो कि हम बहुत अच्छा किहन। अरे हमरे दोनों परानी हन, घर से बहरे तक काटब निराई, धान गेहूं, खेती बाड़ी, घर दुआर सब कुछ संभारे हन। तब तोहरे दोनों परानी के बैठ के मुंह मा जूठ लागत बा। नहीं जौन वही पैसवा के घमंड करत ही ना, बस वही पैसवा से तहार इतना शान शौकत पहिरा ओढ़ा कुछ पूर न होए। तो इहो कान खोल के सुनि लियो, हमरे लड़कियन के खर्चा खुराक जौन थोड़ ढेर पैसा कौड़ी दे दिए थे, तो अपहर हमें इतना रुआब न देखाओ। तो हमरे दोनों परानी तोहर नौकरानी नाहीं हुई कि जौन तोहरे दोनों जने हम पर रुआब झारो, हम चुपाई मारी के सही। अब हमहू नाहीं सहे वाली हन, बहुत सहली हन तहार। जितना पैसा हम तोहरे लड़किन के पढ़ाई लिखाई में ही हमार मर्द खर्चा करत है, उतरन पैसा पर एक ठो नौकरानी राख लियब ना, तो रुआब से बस से हम काम धंधा करवाइब। अब राख लियब नौकरानी, हमको तोहर जरूरत नाहीं है। जब तुहे पैसा के इतना रुआब है ना, तो राख लियो नौकरानी, एक ठो राख लियो चाहे चार ठो राख लियो, लेकिन हाँ, आइंदा इहो जान जाओ, जब तोहरे दोनों परानी का कौनो काम लागे ही ना, तो हमें अढ़ेव ना। हमरे दोनों परानी तोहर नौकर नाहीं हुई कि तोहरे इशारा पहिए नाचब। राख लियो नौकरानी अब तू। ए मटकौ, हम तो राखी लेब नौकरानी, तुहू राख लियो, तोहरे औकाती हुए तो। तू कहाँ से राख लेबू? तोहरे मर्दे के तोरा कमइये धमइये नाहीं बा, दूसरन के टुकड़ा पहिर पलत हो, तो कहाँ से तू राख लेबू? हम जाइत हई बहिनी एहसे, तोरे मुँहे लागे बेकार है, तोरे मुँहे लागे अपन के दिमाग खराब करे। हमरे लड़कन पड़कन का स्कूल जाए का देर होती बा, जाइत हई टिफिन बनावे हम। यह मोटकी के बाती पहेरी, अब तो हम एक ठो नौकरानी राखी लेब, चाहे जौन होइ जाए। और राखब नौकरानी, खाली हम आपन काम करवाइब आपन। एकरे कमरा में ये झाड़ू नहीं लगावे देब, या गिलास चाय के पानी का, एका हम ताके नहीं देब। अब चाहे जौन होए, अब चलत हन हम, यही लागे अब हम कहूँ ना कहूँ तो नौकरानी के तलाश करबे करब। मर्द हमार कमात है, हुकूमत मोटका के चले, इशारे पे इनके हम नाची। नाही, यस तो हम हुए नहीं देब। मर्द हमार कमात है, तो ये घर मा खाली हमार चले, हमार हुकूमत चले, ये मोटका हथियो के नाही। हे भगवान, काव करी, ई सुन सुन के तो हमार मूड पिराए लागत है, हमार दिमाग खराब होइ गया है। काव करी, काव ना करी, यह मना कहत है कि कहाँ घर दुआरवा छोड़ के हम चली जाई, इन्हन दोनों मिली के सुन सुन के, लेकिन कहाँ चली जाई, हमरे घर दुआर हुए, एक दिन के हुए तो काहे जाए दी। रोज रोज भई नाई सुबेर इनके सब जनी बड़ेरी कौआ नाई बैठे देती, कीट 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 कीट, कट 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 कट, मेघवन की निहाई 4-5 बजे से ये सब जनी लड़े कहिया चालू कर देती। काव कही भगवान, यतना इनके दोनों मिली अति कइ देहे ही, कुछ समझे में हमरे नाई आवत। मने बताओ ले हाली, कवन काम घर मा बाटे कि दोनों जनी देवरान जेठान मिल बांट के कइ लिए, लेकिन नाई दोनों जनी, जब तक दोनों जनी कट कट किट किट कुट कुट लगाइहें नाई, तब तक इनके जब सब जनी शांति से नाई रहिहें। अरे, ई जो नईकी भतार काटी आए बाय ना, दहेजवा लइके, ई और एकरे पैसा के घमंड बाय, एकरे दहेजे के घमंड बाय, एकरे मर्दे के पैसा के घमंड बाय। ई नाई सोचत भतार काटी ई ना कि एकर बाप महतारी एकरे मर्दा कहिया पढ़ाए लिखाए रहे, जो नौकरी के चाकरी करत बाय। अरे हमारे बड़का बेटउआ ऐसे रहा कि आपन पढ़ाई लिखाई छोड़ के कहिस, अम्मा, हम पढ़ी चाहे ना पढ़ी लिखी, हम छोड़ दीत हई, मेहनत मजूरी कई के अपने लड़िका का पढ़ाई लिखाई के हम बड़ा आदमी बनाइब। तब आज एकर मर्दा एतना कलेक्टर भय बा। तेहिंग मेहरारू कहिया ये देखो ई रुआब देखावत ही, पैसा के घमंड देखावत ही, कहत ही तू टुकड़ा पहियर पलत हो। अरे वे भगवती काटू काव कइ दियत है, वह लड़कियन के फीस फास दे दियत है और घर से बहरे तक खेती किसानी दोनों परानी मिलके गोरू बछरू करत है तो चार पैसा खर्चा कइ दियत है। तो वही पर ई भतार काटी एतना रुआब जनावत है अपने दहेजे पहियर। का करी दादा, एकर नंगिनिया कहिया, जो मोटकी हमरे एक नंबरी है, तो ई भतार काटी 10 नंबरी है। दोनों जनी किट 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 लड़े लगी है। मोटकी कहिया कुछ मिनहा कह दे तो मुड़ी नीचे कई के चुपाई मान लेत है। और ई भतार काटी और बड़ी अरी चढ़ी जात है, कट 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 लगाए दियत है। का करी दादा, बहुत जियरा हमार कचुआए देहे बाय, एकदम से नंगिनिया तुछनिया अत्ती कई देहे बाय अत्ती। मने देखो ले हाल, सबेरे के 8 बज गए, अभी हमरे घर मा चूल्हा नहीं बरा, एक कुल्ला चाय नहीं मिला। अब देखो ये नंगिनिया का तुछनिया कहिया, अब जिद केहे बा घर मा नौकरानी लावे खरती, अभी नौकरानी लाई के रहे, केहू के कहा सुना माने बाय कि कहा सुना माने ई, अभी लइन के आए जिद्दियानी बाय। दूसरे दिन। आओ शांता बाई आओ, देख लियो शांता बाई, यह हुए हमार घर दुआर। केका पकड़ के ले आई छोटका दुलहिन? ए सासू अम्मा, यह घर मा कामे खरती सबई बहुत टर्र टर्र करत है, यही नाता अपने खरती हम स्पेशल नौकरानी ले आयन। ई तो सही महिया ले आए नौकरानी। दादा रे दादा, चलो बढ़िया बा ले आई नौकरानी, कम से कम थोड़ा बहुत कामे का हमहू का तो वरा मिले। तोहरे सबके मुँह मा लड्डू ना फूटे कि तोहरा सबका काम करे, खाली हमार काम करे, हमार। खाली तहार काम करे? हाँ, हाँ जेठानी जी, खाली हमार काम करे। पैसा हम दीत है तो का तहार काम करे? ए छोटका दुलहिन, ले तो आई नौकरानी, लेकिन टिकी जाए तब जानो, तब एतना घमंड देखाओ। तोहरे दोनों जनी के होते सुबेरी ना, जौन cut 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 kit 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 लड़े लागत हू, तोहरे सब जनी के झगड़ा लड़ाई सुन के हमार दिमाग खराब होइ जात है, हम परेशान होइ जाइत है। ये मन कहत है कहाँ घर दुआर छोड़ के चली जात है, तो उ नौकरानी हुए, उ कई दिन टिके, देखे हुई दुइये दिन में उ पोटली लइके भागे। अरे वाह, ये तो देवरान जेठान के बहुत बड़ा लफड़ा चलत है। ये लफड़ा महिया ई हमार फायदा है, फायदा। जहाँ पारिवारिक लफड़ा रहत है, झगड़ा किटकिट ना, वह हमार और ठिकाए जात है। बहुत फायदा उठाए लेत है एकर हम। ऐसे तो घर द्वार हम हेरित है, लेकिन देखो ई बिना हेरे न हम्मे मिल गए। यह तो हम्मे बहुत बढ़िया से जम जाए और हमार अच्छे से गठ जाए। अरे सासू अम्मा, चिंता टेंशन ना करो, खाली आगे आगे देखत जाओ कि का हुअत है। शांता बाई हम्मे और हमार घर छोड़ के कब्बो कहूँ नहीं जइहैं, यहीं रहिहैं, तोरे सब जनी देखते रह जाबो। शांता बाई, आजे से अब्बे से यही लागे से हमरे घर के काम सब देखि के, समझि के, सोचि के करे का चालू कइ देउ। अगर तुहैं केउ कुछ बोलिस, केउ कहिस, तो तुरंते हम्मै बतायु, संकोच तो तनिको न किहो। ठीक है मालकिन जी। हाँ, हाँ, ठीक है मालकिन जी, चलो, चलो। मैंने आंगन नहीं बहारा, चंचल मन को नहीं संवारा, हो कैसे आएंगे भगवान, कैसे आएंगे भगवान। ए शांता बाई, ई कौन मेर तू झाड़ू लगावत हिउ? न हमार कोठरी बहारिउ, न बूढ़ा कोठरी बहारिउ, न अंगना बहारिउ तू। खाली छोटका कोठरी बहारि के और सब घर छोड़ि के चली आयु तू दुआरे बहारे। ई कौन मेर काम करत हिउ शांता बाई, शॉर्टकट महिया? ए देखत हिउ भइया बहिनी लोग, ई नौकरनिया, एतना हम बोलेनी, कैसे टुकुर टुकुर हम्मै ताकति बाय, हमरे बाती के कौनो जवाबे नहीं देति बाय, कैसे हमारी बेइज्जती करति बाय, इग्नोर करति बाय हम्मै। शांता बाई, ओ शांता बाई। हाँ मालकिन जी। झाड़ू लगावे के काम होई गए हुए शांता बाई, तो चली आओ हमरे बेडरूम महिया, सुबेरे के नाश्ता बताई देई काव काव बनावे के है। आइत हई मलकिन। अई देखत हो भइया बहिनी लोग, गजब बेइज्जती किहिस हमार नौकरनिया। तब से यहाँ खड़ी होइके हम पूछित हई कि यहाँ झड़ुइया, वहाँ झड़ुइया काहे नहीं लगायु, काव किहू, काव नहीं किहू, कुछ बोलबे नहीं किहिस। और देवरनिया हमार गोहराइस, जुरते बोलिस, ई नाई कहिस कि अबहीं नाई लगाएन, बाद में लगाइब, काव केस, जुरते देखो, केस चली गए दन्न दे। जरत कराही तेल डारा रजऊ, आवा भजिया बनावा तनी खाला रजऊ, पीसत मसाला हाथ भभाला रजऊ, आवा भजिया बनावा तनी खाला रजऊ। अइसन सवाद राजा कतहु न पइबा, जइबा मोटाई जो भरे ही के खइबा। भोरे भोरे घूमे कहाँ जाला रजऊ, आवा भजिया बनावा तनी खाला रजऊ। जरत कराही तेल डारा रजऊ, आवा भजिया बनावा तनी खाला रजऊ। अरे वाह, पनीर के सब्जी और पूड़ी। शांता बाई, आज पनीर के सब्जी और पूड़ी बनाए हउ का? अरे वाह शांता बाई, आज तू हमार हर मनपसंद नाश्ता बनाए हउ। भजिया बनाए हउ, पनीर के सब्जी, पूड़ी, थोड़े खिरियो बनाए देहे होतेउ तो हमार तो बहुत मजा आइ जात, मजा। थोड़े खिरियो बनाए देउ शांता बाई। ए मोटी औरत, इतना खुश न हो, ई नाश्ता सबके लिए नहीं बनाए ही, खाली हम अपने मेम साहेब के लिए बनाए ही, अपने मेम साहेब के हैंड पंप के लिए बनाए ही बस। हम्मे ज्यादा ऑर्डर न दियो, जे हम्मे काम के पैसा दियत है, बस खाली तेकरे लिए बनाए ही। तहार इतना खाए के मन कहत है ना, तो अलगे चूल्हा धई के अपने लिए हर मनपसंद के नाश्ता बनाई लियो और वहीं आपन मजा लियो, समझो? हम पर हुकुम न चलाओ। पगार हमार मेम साहेब हम्मे दियत ही, तो तहार गुलामी हम नाई करब। ए शांता बाई, नौकरानी हो तो नौकरानी बन के रहो, आपन हद न पार करो। तुहें काम के लिए रखे हन, जबान चलावे खातिर नहीं, कैंची की तरह कतर कतर। चली जाए हमरे आँखी सामने से, आई है हमार दिमाग खाए। हमें परेशान न करो, हमें डिस्टर्ब न करो। हमें अपने मेम साहेब के लिए और उनके हैंड पंप के लिए अच्छा अच्छा नाश्ता मनपसंद उन्हें बनाए दियो। चली जाए यहाँ से तू। अरे दादा रे दादा, जैसे हमार देवरनिया भतार काटी बाय, वैसे नौकरनियो हेर के लइके आए बाय। जैसे ऊ कतर कतर कैंची की तरह जबान लड़ावत है, बाजत है, वैसे इहो भतार काटी बाजत है। यह घर मा घर से बहरे तक करत करत हम मरी जाइत है, हमार कौनो इज्जतिये नहीं है।